नेताजी, एक बात का तू सुन लियो हमार, न तो तू नेता होई के पैदा भय रहो, और न उमिर भर नेता रहबो तू। जहिया दोबारा से वोट मांगे हमरे मोहारे प आइ गयो, तोहरे पीछे गांव भरे कटहा कुकुर हम लुइहाई, और तोहरे भाई बाई कनपटी प ऊ झापड़ खींच के मारब कि झपट धइले एक कान तोहार। जैसे तू जनता के आवाज सुनो तो तोहरे अंदर रुका एक आध मिनट तक, तू थका के ठीक कर दियो हमें। जातिवाद का जवन तांडव तू रचे है ना, कब्बो नहीं रहा है क्षेत्र में। ए मुलकाहे, अरे बौराव ना नास भइ, इन्हें गनर मिला है, ये निर्वाचित नेता हुए, अब्बे वका आदेश दे दे हैं तो तुहें यही लगा रे ढेर कइ जाई। सानित रहो, निर्वाचित नेता के साथ कौनो बदसलूकी नाहीं कीन जात भइया। संतोखो कौनो चीज होत है, संतोख करो, इनका टेम फिर आई, जब टेम आई तब बदला लिहो। चिरौंजी लाल, अब इन्हें ऐसे लेके चला जाओ, नहीं हमरे बर्दाश्त की सीमा पार हो चुकी है। अब ऐसे फालतू यक्को लफ्ज जब बोल दिहिन, तो अब यहीं निपट जइहैं, कुछ न कह पैबो हमार तोरे लोग। अरे मुलकाहे, जैसे हमहू कुछ बताइ दियो, का मामला तोहार है, काहे इतना रिसिहा परा हो? जानकरिया होई तब तो कुछ बोल पाई भद्द भनई के। मैं से सनपाता सीधा हियाँ तक भाग आए हो तू, बोलो का बात है? का बताई काका तुमसे, खेलावन से हमार झगड़ा बाझा है राहे खरती, हमें रास्ता नाहीं देत बाटे भाई। सब जानत है, पूरी दुनिया, पूरा गांव जानत है कि खेलावन के सारी के सारी गलती बा, लेकिन वह इनके जात के हुए, यही नाते हमार कहूँ सुनवाई नाहीं होत है। पुलिस हमें पिछले 3 साल से दौड़ाए ठीक के है, पूरे परिवार का जब हुआ था तब थाने उठा के लेके जाते हैं, हमें मारी से पचासन लाठी इनके सार के जाती। ये आखिर यक्के जाति एक नेता हुए कि ये पूरे इलाका भर एक नेता हुए, हमें यह फरियावे के यही नाते हम यहाँ आए हैं। अब ई तो गलत बात है नेताजी, ई तो जबरई हुए साफ है साफ। जैसे तू नेता पूरे विधानसभा क्षेत्रवा के हो, जे वोट देहे रहा तेहू के नेता हो, जे नाई देहे रहा तेहू के नेता हो, यक्के जतिया के लइके चलबो तब कैसे काम चली भइया? हाँ, ई कसम खाए रहा नेता भयो रहा तब, अब तू उल्टवासी काम करे में लपटियान बाट्यो। काहे का तू अन्हे लइके थाने फोन करत हो? आखिर यनहु तनिका कुछ सोच सिफारिश लगाए दियो कि ये बर्बाद होइ जाए, इनका रहिए न मिले जिंदगी भर। यस है खेलावन हमार कार्यकर्ता हुए, जब से हम चुनाव लड़े लागेन है, तब से वह हमार कार्यकर्ता हुए, हमार हरदम साथ दीन है। यही से वह मामले में हम तनिका ढिलाई कइ ना पाइब। यह ओकरे साथे जोर जबरदस्ती कइ के राह मांगत है, इनके हुआ कौनो हक है नाई। एका बताए देत है, अपने कार्यकर्ता के सुरक्षा करब, ओकर रखवारी करब हमार पहिला कर्तव्य हुए। ओकरे बाद पूरा विधानसभा क्षेत्र आवत है, समझो कि नहीं? जबरदस्ती कौनो बात हमें बिल्कुल पसंद नहीं है, और ना हम जबरदस्ती कौनो काम करित है। जहाँ इनके राह नहीं, तहाँ राह न मिली, जौनी मेर मन कहे तौनी मेर आवे जाए। कार्यकर्ता वार्यकर्ता नाहीं, खाली तोहरे जाति के हुए नाते वह आगे मुँहते हैं। हमार उ पुश्तैनी राह हुए नेताजी, एका बताए देत है। अब वहीं भलमनसाहत यही है कि उनसे कह दो चुपचाप बैठ जाए, नाहीं तो मार डारब हम, छोड़ब नाहीं, चाहे हमार सारे फांसी होइ जाए। ना जैसे नेताजी पूरे विधानसभा क्षेत्रवा में तोहरे जात बिरादरी में कहूँ जब नाली नरदहक झगड़ा बाझत है, तो तू आपन गाड़ी घोड़ा लइके लाव लश्कर के साथ फट दे पहुँच जात हो। तो आखिर यहू तोहरे विधानसभा क्षेत्र में रहत है, मतदाता हुए तोहार, यनहू के रक्षा सुरक्षा आखिर तोहार जिम्मेदारी है कि नाहीं है? जैसे इन्हें ना समझत हो कुछ, तो भाई कौनो बात नाहीं है, नहीं तोहार तो कर्तव्य बनत है इनका मामला सुलटावे के ना। अब पहले ही काका यस है कि कर्तव्य जौन रहा तौन वह बताए दिहिन, वह कुछ न करिहैं वरिहैं। चलो चली हो ना भइया, ए मुलकाहे, चल चली अब ये कुछ करिहैं वरिहैं नाहीं, जौन करे के तौन हमहीं तुहीं करे के है। अब कुल मिला के गलतियाँ हमरेन सबका है मुलकाहे। नेता चुनत में ओकर योग्यता, ओकर कर्मठता छोड़ के हमरे सब जात बिरादरी, रुपया पैसा, पहुँच पकड़ देख के जब तक वोट दियब, तब तक इहै होई हमरे सबके साथे भइया। हाँ, सही बात है। जब चुनाव में वोट दे लगबो, तब ई लगबे न करी नेता चुनत हौ, ई लागी जैसे बहनोई चुने जात है, आपन जात देख के कुल काम करिहैं। तब का करबो भइया, त झेलहुक तोहीं परी। अगर उ समझदार नेता है, तब तो मान लियो कल्याण होइ जाई, भला कइ देई। और जब कहूँ सार चपराहा है, तो पूरे 5 साल उ हाल करी कि जौन सोचे न होबो कब्बो। नेताजी, हमें लोग जाइत तो है, लेकिन एक बात तुम्हें बताए देत बा, एका सुन लियो ध्यान से। क्रांतिकारी बने मजबूर न करो जनता का, नहीं जनता अगर क्रांति कर दिया थे तो नेतागिरी घुसर जाते अंदर गच्च देनी, जब थाम हिवाम नहीं पावत। यही से वह भर करो जौन वाजिब होए। जोर जबरदस्ती केहू के राह रोके, केहू के खड़ंजा रोके, केहू के नाली नरदहा रोके, ई तोहार काम ना हो। तोहार काम हो क्षेत्र का विकास करे, वह करो। वकरे इतर अगर कुछ करे के सोचो तो भइया तू जानो, तोहार काम जाने। हम जाइत तो है, लेकिन तोहें इतना बताए जाइत है, आजु से तू दिन गने के शुरू कर दियो। जहिया हमरे गाँव तू वोट मांगे आए गयो, देख लिहन तोहें क्षेत्र में, उ दिन तू सात जन्म तक नाहीं भुलाबो, का बताए जाइत है। तो नेताजी, एक बात एका काहे भुलान जात बाटे हो तू कि जैसे तू उमिर भर का खत्ती तो विधायक होए नाहीं गए हो, जो मुलकाहे के जतिये के विधायक होई गए अगले चुनौवा में, तो खेलावन का पीस के पी जइहैं मुलकाहे, यह जाने रहो तू। यही से सोच समझ के जौन वाजिब हुए, तौन ओका कराए दियो, इनके राह खुल जाए, इनके तोहार कुछ निजी मामला नाहीं बाझा है। ठीक बा, जाओ, हम थाने फोन कइ देइत है, अपन राह क्लियर कर लो तोहरे दोनों जने। अब हाँ भैया, वीडियो देखे वाले तोहरे लोगन से हाथ जोड़ के निवेदन है कि चुनाव में नेता चुनत के ओकर योग्यता, कर्मठता, ईमानदारी यका देख के वोट दीन करो, समझो? नहीं तो ई समस्या हर जगह झेले के पड़ी।